पहला डोज वैक्सीन का लग चुका है तुम लोगों को कि नहीं लगा है? उहै तो बतावे के नाते आयन है डगडराइन। सुनो, हमरे लोग के नाई लाग है यक्को, और ना लगवाइब। मरे के नाई है लगवाई के वैक्सीन, जौन जियत है उहो नाई जियब। अरे, ये कौन कह दिया तुम लोगों से कि वैक्सीन लगवाने से मर जाओगी? मरोगी नहीं, बचोगी, समझी? अच्छा डागडर साहब, खुदे सोचो कि हमरे लोग अगर मरि जाई, तो हमरे झिनकुआ के बप्पा का दूसर बियाह होइ जाई और आई जाई ओकर सौतेली महतारी, या सताई हमरे लड़कवा का कि नाई? बड़े दूर दूर तक सोचती हो। क्या नाम है तुम्हारा? बड़की जिज्जी तो नाई जानत हो, गौवा भर तो कहत है बड़की जिज्जी। हे जिज्जी हे, ना लगवायो। अरे ई भैंसियन का लगावे वाला सुई हुआ है, देखत नाई हो कितना बड़ा बड़ा है, अब्बे गप से कोंच दीहैं हथवा में। फुरे कही दखिनहा बड़की जिज्जी, हमरे नैहरे एक ठो मेहरारू के कुकुरे का वैक्सीन लागी गए। कहिन वैक्सीन हुआ, वैक्सीन हुआ कोरोनवा वाला। और जिज्जी लगाई के चला गए कुकुरे का दवाई, सुइया में कुकुरे का दवाई भरे रहे। और जिज्जी उ मेहरारुआ बौराई गए और सबका काटे दौड़ाए। हमारे जिज्जी, इनके लोग हमरे लोग का बौरही जानत हैं। अपना नाई लगवाए हुइहैं दोनों जने, और हमरे लोग का यहाँ वैक्सीन लगवावे कोरोना का। अरे जिज्जी, एक मेहरारू का नाई सुने रही, ओकरिया दुई दुई दाई लगाई दीन वैक्सीनिया। बहरवा निकरिस कहिस कोरोनवा का दुई दुई दाई सुई लाग, सबके एक्कै दाई लाग। तो कुल मनई कहिन एक्कै दाई लागत है, डागडरवे बड़ा लापरवाही करत हैं। दो बार लगता है, एक फर्स्ट डोज, दूसरा सेकंड डोज। हाँ, हाँ, एक दाई लगावत ही तो जब मनइये नाई मरत है, तो दुबारा लगाई दियत ही कि मरि जाए, 60 साल जिए। उ मेहररुआ कहत रही कि हमरे दुई सुई कोंच दीन, और बहरवा कुल मनइये खड़ा रहे, कुल कहिन हमरे लोग के एक्कै लाग। अरे, तो पहले एक लगता है, फर्स्ट डोज, तब कुछ दिन बाद सेकंड डोज लगता है। हाँ, एक्कै दिना दोनों सुइया कोंच दिए रहे ओकरे हथवा में मेहररुआ के। हमरे लोग बहुत मेहरारुन से सुने है रकम रकम के बात कोरोना के सुई वाला। बताइब तो होई जाई भिन्नही, बौरही ना जानो। का जनी अपने मेहरारू का लगवाए होबो कि नाई हो डागडर साहब? हाँ, कहूँ हमरे लोग देखे जाइत है कि इनके मेहरारू के लाग है कि नाई। अरे, ये कोई जहर नहीं है, इसमें विटामिन्स, मिनरल्स सब, ये ताकत वाला डोज है, लगवा लो। तुम्हीं जैसे लोगों की वजह से कोई मिशन कामयाब नहीं हो पाता है। हे जिज्जी हे, अरे मैडमवा का गटैया एक बित्ता का बड़ा है, गटैया देखो कितना बड़ा है, और मुँहा चीरा है जस का केकरहा, केथू लायक है, जींस का पैंट पहिने चली आई। डागडर साहब, चाहे ताकस के सुई हुए, चाहे जवन हुए, नीक नीक घरे खाब जियब 100 साल, और यका जतो लगवाई हम तो 60 साल जियब। हे जिज्जी, अरे का पता लगाई दिए तो लड़कवे न पैदा हुए, कुछु नाई कही जा सकत है डागडरवन का। हे दखिनहा, अरे ना लगवाया, अरे जनसंख्या कम करत है, लड़के नाई होइहैं, और जवन बुढ़वा है वो मरी जइहैं। अरे क्या खुसुर फुसुर लगा रही हो, कभी इनके कान में, कभी उनके कान में। क्या नाम है तुम्हारा, बीच वाली? हे डागडर साहब, हमें बीच वाली ना कहिया, हमार नैहर बीच में नाई है। और जानत है हमार नाम है ललका। मैडम जी, इन लोगों का नमो बड़ा अजीब है। हाँ, उसी का असर है, तभी इतना जागरूक है। टाइम वेस्ट ना करो, फटाक से लगवा लो और कपड़े निकाल दो। अरे हो देखो हो ललका, अरे ई डागडरवा बड़ा मेहरा है, कहत है कपड़े निकाल दो। हमरे लोग का अपने अपने मर्दन के साथे आवे के रहा, तब देखी तनका कितना हिम्मत हुअत। ऊ कवन सुई लगावत है कि कपड़ा निकाल दियो। अरे हे ललका जिज्जी, लेडीज के साथे यहाँ है, तौने पर नाई शरमान डागडरवा, कपड़ा निकाले कहत है दादा। हे डागडर साहब, अब्बे तहार कुल मस्ती निकरवाई लेबे, अब्बे फोन लगाइब अपने मर्दे लगे, अब्बे लइके फौज फक्कड़ अइहैं लाठी डंडा, अब तूरी डरिहैं तहार, चीन्ही नाई पाई मेहरारू कि तुही हो हमार मर्द। काहे कहो कपड़ा निकाले हमरे लोग का? अमने ऊ कवन सुई लाहल लगावे कि कपड़ा निकारी हो? अरे तुम्हारे कपड़े नहीं, अरे ब्लाउज का आस्तीन ऊपर कर लो, लगवा लो। उल्टा समझ समझती हो सब लोग। ई का आस्तीन का हुआ? गजब परेशानी है डॉक्टर साहब, आस्तीन का मतलब नहीं समझ रही हैं ये लोग। अरे कहिए ना। हे ललका, इंग्लिश में बोलिस मैडमवा, आस्तीन का मतलब उहै कपड़वा होत होई निकारे का। देखत ही कस इंग्लिश में बोलत ही। पहिले बताओ आस्तीन केका कही जात है? बता दीजिए डॉक्टर साहब इन लोगों को। अरे आस्तीन का मतलब बाँह। हे ललका दखिनहा, बाही कहत हो, बहिया। डॉक्टर साहब, बेलौजिया का बहिया? तब तुम ही बता दो किस चीज का बाही होता है? पेटीकोट का बाही, साड़ी का बाही होता है क्या? ई फूटा परे हमरे गाँव बहुत ऐम्प कैम्प लगबो कराला। एक दाईं ऐसा ई भा साल बटी साल बटी, ललका दखिनहा हमहू गयन। हो मैडमवा कहिन लड़िकन ना पैदा करो, और सलियो नाई दिहिस। दुनिया का बात बतावे लागी हमरे लोग का कि बच्चे ज्यादा ना पैदा करो। हमार जिज्जी, भल होसवायु तू, कब से हम यह सोचित है कि यह डगडरैनिया का सकलिया वही मैडमवा से मिलत है कुछ कुछ। दुई मिली रही और एक मैडमवा का सकलिया यही डगडराइन से मिलत रहा, यनही क बहिन तो नाई रही छुअट। हे हाँ, फुरे जौने दिना सलिया बटत रहा, गवा गए रहा, और कहा लड़िकन ना पैदा करो ढेर। राम दे गऊ कीर, एकदम सकलिया मिलत है हो। उहे कब से सोची था, ऐसे केहू के देखे है, ऐसे केहू के देखे है कहूँ। ओहो, ये तो बहुत परेशान करके रख दी है तीनों लोग भाई। वैक्सीन लगवा लो, जाओ अपने घर, बकवास ना करो यहाँ। नाई लगवाइब, का कइ लेबो, कोनो तहार लिहा दिहा नाई खाई था ना तुहे डेरात है। अरे माई हो, हमार गटैया सोझे नाई होत है, टाँस लाग गए, टाँस लाग गए ललका। हे बड़की जीजी, गटैया नाई सोझे होत है, टाँस लाग गए। सीधा करो दखिनहा, गटई सोझ करो, कोशिश करो, झुनझुनी पकड़ लिहिस का? टाँस लाग है कि झुनझुनी पकड़े है दखिनहा, ई कैसे होई गो? अरे वही मैडमवा का चिन्ह हम बाझ गएन कि कहूँ एका पहिले देखे हई, त फुरे कहत ही बड़की जिज्जी और ललका जिज्जी, त वही डगडरैनिया का मुँह कस के निहारे लागेन, और टेढ़े करे रहन गटैया मिचुक ग ददई। अरे माई रे, बहुत पिरात है। अरे दादा रे, अब ऐसे रहब का? लागत है फालिज मार दीस गटैया में, लई चला हमारे जिज्जी घरे। डॉक्टर साहब, हमारी तरफ सर करके औरत देख रही थी, लग रहा टांस पकड़ लिया है। कोई दवा दे दे क्या दर्द का? नहीं, खबरदार से, तोहरे लोग कौनो दवाई सुई ना किहो हमरे लोग का। हम लई जाए था घरे, ठीक हो जइहैं। बताओ, वैक्सीन नहीं लगवा रही थी, डर रही थी, अब दर्द का भी इंजेक्शन नहीं लगवाएंगी, ना दवा लेंगी। ये दखिनहा, सोझ करो, सोझ करो गटैया, कोशिश करो ही। आ लई चलो बहिनी घरे। अरे जीजी, नसिया चढ़ी गा है, नाई ठीक हुई। हमरे डर लागत है, कहूँ हमार मर्दू दूसर बियाह ना कइ लिए। हम्मे कहा लागे गट टेढ़ी हुई, एकर गटैया टेढ़ा है जीजी। हे बड़की जीजी, फुरे दखिनहा का मर्द बड़े खराब हैं। वही है कुल बोला ले, चाहे इनके चोट लाग जाए, चाहे कौनो चीज नुकसान होई जाए, तुरंते कहाला दूसर बियाह कइले तो का करें, डेराई गई बेचारो जीजी। अरे चलो, कैसे करिए दूसर बियाह, गाँव गरी है नहीं का, डंडा खोसाई दिया। लई चलो जीजी, नाई अब डॉक्टरवा बहाना मार के सुई कोच दी। तनिक पिछड़ो तो दखिनहा, तनिक भर पिछड़ो, गटैया सोझ करे कोशिश करो। नाई सोझ हुए तेरी दादा, अब का करी रे बपई, ए भोलेनाथ, ठीक कई दिया। अरे हमारे माई, अब कहाँ जाई रे दादा, तोरे बिटिया का गटैया टेढ़ा होई गे रे बपई, कहाँ जाई रे माई। आहा, आहा। अरे डॉक्टर साहब, इन लोगों को खदेड़िए यहाँ से, वरना हम लोगों के ऊपर इल्जाम लग जाएगा कि ये लोग वैक्सीन लगा दी, नस टेढ़ा हो गया गले का। गांव की औरतें कुछ भी कह सकती हैं। हाँ, हाँ, नहीं, नहीं, ठीक कह रही हैं आप सब। अच्छा, ये तुम लोग जाओ तो, जाओ कल आना वैक्सीन लगवाने, जाओ। हे डॉक्टर, जौन कहो तौन कहो, अब करनी बनाई दियब तहार, देखात नाई इतना दुख होई गयन ना। अरे माई, लागत है फालिज मार दीस रे दादा, का करी रे बपई। अरे ई डॉक्टरवा, डॉक्टरइनिया, दहिजरक पुतवे कहाँ से आई गे रे वैक्सीन लगवावे रे दादा, वैक्सीनिया लगाई दीस, मरी गए रे बपई। अरे मैडम, ये तो कह रही है वैक्सीनिया लगा दिए, मर गए रे बपई, ऐसे जाकर गांव में कहेगी। अरे डरिए मत इनके कहने से, वैक्सीन ऐसे थोड़ी ना लग गया है कि लगा दिए हैं। ए जाओ तुम लोग यहाँ से, कहने दीजिए। ऐसे कैसे कह देंगी कि वैक्सीन लगा दिए हैं? बड़ी नौटंकीबाज औरत है। चलो तुम लोग जाओ यहाँ से। जाओ, नहीं तो अभी जबरदस्ती लगा देंगे इंजेक्शन। चला ललका जिज्जी, चला बड़की जिज्जी, लगाई दी दहिजरकपुत डॉक्टरवा वैक्सीनिया, भागी चलो दादा। अच्छा धीरे धीरे चलो, धीरे धीरे चलो, धीरे धीरे लै चलो ललका। वबा माई परे, कानी कहाँ से फाटि परा रहे तोहरे लोग, भवानी माई हंगाई का लै जा तोहरे सबका। चलो जिज्जी, लपक चलो पकड़ के जल्दी। नाको आवा गा बहिनी, दंड मिल गा बेचारी दखिनहिया का। फुरै बड़की जिज्जी। बड़ी बड़ी समस्या हो जाती है मैडम जी, गांव वालों को डील करना बड़ी मुश्किल का काम है। हाँ, वो औरत एक टक हमको देख रही थी गला उठाकर, हमको लग रहा है कि मोच खा गया गला। मोच नहीं मैडम जी, टांस पकड़ लिया है, टांस। उसी में एक लोग कह रही है कि फालिज मार दिया।